हमार। का कहत है ये हो? हमरे सब समझ में ना आवत है। हाँ, भव, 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 भव। हमका? Come on, come on. हम? Come on. हाँ। Come on, come on. बतावा। English. No English. का माल, का कहत है भैया, हमरे समझ में ना आवत है यार। You are old man. बहुत पढ़ा लिखा मनई पूछा भैया, हम कुछ जानित ना है, हमको परेशान मनई है। हाँ। Come on. बताओ भैया, हमको कुछ जनते ना है ना। हे भैया, जौन गाँव में पढ़े लिखे है ना, ओका बुला के लेके आओ। हाँ, टिंकुआ का, टिंकुआ का बुला लाओ। Hey, old man, I am going to Simra. हाँ, रुक जा भैया, हमें समझ में ना आवत है भाई, अब हम I am going to Simra. बतावत है। आए भाई रे, रुका। देखा यार, साजनी काऊ घप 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 बोलत है, हमरे कुछ समझ में ना आवत है, जैसे पूछत है। का पूछत है? ना समझ पाया दादा तू? नहीं भैया, हम तू एक काम करा, जाना था, जौन टिंकुआ ना बा, हाँ, हाँ। वही बुलावा, वही समझे। और चलो देखिए, अंग्रेज आए हैं। बहुत। टिंकुआ बोला, टिंकुआ। अपने सबसे पढ़े लिखे है ये है। हाँ, भैया, अंग्रेज। कहाँ? वाह, खड़ा है, वाह। ओ, चलो, चली। नहीं, अंग्रेज है भैया। भाई, हम कुछ बताओ, का कहूँ ना भैया, समझा? हमारे समझ के बहरे है। देखा भैया। भैया, देखा ये काव घाव घाव करता है। समझा का नहीं काव कहा। I am going to Simra. I am going to Simra. Yes, yes, no. क्या? I am going to Simra. Yes. अभी मालूम। हाँ, बाबू टिंकू भैया, काहे मारे तू अंग्रेजवा? अरे यार, तो शाबाशी देत रहा। शाबाशी देत रहा कि ओकर तू जवाब ना दे पाओ। कहत रहा कि तुमसे इतनी अच्छी इंग्लिश आवत है, तू अमेरिका में काहे नहीं होते, हियाँ काव करत है? हमें ना लागे, मैं लाग, सही बात ना, खाली गाँव में। नहीं यार, मारी नहीं जा, तो पूछ लिया। खाली गाँव में कहा तुम बहुत पढ़ा लिखा है। सही में यार। ना, ना, कहीं से पढ़ा लिखा, तू ये काव करत है? खाली गाँव में बाबूजी करा। सही में भैया। बतावत ना, ना सही मारिस से। नहीं, वो ये मारिस से हियाँ काव करत है। गाँव में कुछ आवत आवत ना, खाली सबका चूतिया बना रहे हैं कि बहुत पढ़ा लिखा है। कहा था कि अनपढ़ के बीच में काव करत है, चला अमेरिका साथ है हमरे। अच्छा, तब तो का मारिस है। हाँ। मारिस है ना? मारिस, वो कहा तो ही मारिस, यही मारे मारिस से कि हियाँ पढ़ा लिखा होई के हियाँ काव करत है। बहाना बनावत है खाली। सही में भैया। हाँ यार। अच्छा, मनबे न करबा तो ये सब। जा, जा। जा, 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 भाग। ना कटाए दी। ताज हमहू जात ही, अब इंग्लिश पढ़ब और अमेरिका जाब हमहू, तब सीख के आउब, ये तो बतला दे के। हाँ, ना, सही बात। उमरियो है तोहार बहिन पढ़े के। का भा, अब तुम जवाने ही। वही कहते उमरियो बा बहिन तोहार पढ़े के ना। तो? अब बूढ़ा ही रे। हाँ? वही कहते बहिन उमरियो बा तोहार ना। हाँ, अब जा भाई, जान जा। अरे जा, जा। जा पढ़ा, कहाँ लिखोबे नमवा?